लिया। ये ना कह देखा बहिनी, कैसा खर्राटा मारती हैं। दखिनाही, या दखिनाही, दखिनाही, या दखिनाही। गजब पर एक बहिनी देखती है, एतना जोर जोर खपड़िया खड़ी होइके गोहरावती है, एका तो कौनो फर्क ही नाहीं परत बा। देखती है बहिनी, देखती है, देखती है कैसे घोड़ा बेच के सोवती है नानी। दखिनाही, हे दखिनाही, दखिनाही, हे दखिनाही। का बा बड़की जिज्जी, का बा? कुछो ना दखिनाही, कुछो ना। अब का बा बड़की जिज्जी, मारी यही हमरे खपड़िया पे खड़ी होइके चाव चाव लगाए है कब से। इतना बढ़िया नींद आए रही, इतना बढ़िया सोवत रहे हैं, आई मारी एकदम नींद खराब कर दी। का रे दखिनाही, इहो कौनो सोवे के जोनी आई? 8 बजे के टेम होती बाय, सबके चूल्हा चक्की बरि गए बाय, चाय नाश्ता बनि गवा, और तू अबहीं सौती नहीं है? ए लखा बड़की जिज्जी, चाहे बज गए हुए 8 और चाहे बज गए हुए 10, जब हमार मना कहे तो वही लागे उठब। हाँ, जब ले मन कहे सोउब। अरे दखिनाही, त खबवा कब बनउबी तै, कई बजे? 10 बजे सोए के उठबी त। जब सोए के उठा त वही लागे बनाउब, जानू बड़की जिज्जी। ए मोरी मैया, तब ले हम भूखे रहब ऐसे? हे बड़की जिज्जी हे, चाहे भूखे रहा चाहे पियासी जानू, जब तोहरे ढेर भूख लागी बा त बनाइ के खाइ लिया, कि हुआँ कौनो हमरे नाम लिखा बा कि हमही खा बनाब त बने। अरे मोरी मैया रे मैया, एनका देखती है बहिनी, देखती है इनका बकतही। और का बड़की जिज्जी, और का? का हुआँ हमरे नाम लिखा बा कि हमही खा बनाई? रोजे संझा सुबेरे हमही बनाई थी खाना। इतनी गर्मी हुआ थी, रोटी पोत पोत वही में जौन बा पसीना चुआई लागत है। तुहका का बा बड़की जिज्जी, तुहका? चली आबू बढ़िया थरिया लइके बड़की वाली, परसाई लेबू, आ एक थरिया खाई के तबके बगल होई जाबू। ए मोरी मैया रे मैया, आ कई दिया खा, कैसा कहती है बहिनी? जवन कहती है तवन सही कहती है बड़की जिज्जी, हाँ। आ सोझे सोझे हमहू कहि दिया थई, रोजे रोजे हमही ना बनाउब खाना, जाने कि नाई? काली हम बनाए रहे हैं, आज तू बनावा। तारा काटे नहीं के घूंघट हो, हमार तबियत नाई ठीक बाय, हमारे दाद होई गे बाय जवन बाय तरा जुअल, आ एक मारा आँची वाँची के लगे नाई जाई थी, आँची लागत है त गर्मी लागत है, पसीना हुआ था और खजुआ था ददिया, आ जवन बाय और फैला था, डॉक्टर में नहीं करे हैं हमका जवन बा, गर्मी उर्मी ज्यादा मने आँची वाँची के लगे ना जायु। जौन बा यही के मारा हम खाना नाय बनाई 4 बजे से, त तुम्हारी हमार पटीदारी करे लागी घुंघटा हो। अब ओकरे पहले हमही त बनावत रहे हैं, बनाए बनाए दियत रहे हैं, खाती रही हो। तब बनाए कहो बड़की दीदी रोजे बनावत ही, हम नाय बनाई थी, जौन बा हमहू बनाई। बात 4 बजे से बहिनी हमार दवाई चलती बा, यही के मारे जौन बा हम आँची के लगे नाय जाई थी। हे देखा बहिनी हमार हमस पटीदारी करे लागी भतार काटो। ए लखा बड़की दीदी, हमका बहुत ज्यादा बहाना न मारा जाने कि नाय, हम तहार कुल चलाकिया जानी थी, हाँ। तू सब तहार जवन बैठी बहाना हुए दादी वाली। हाँ, हाँ, घुंघटा हो, बहाना हुए बहाना। तू कहो जात भतार काटे, त पता चलत है, त पता चलत के तरी मजा आवत है। हाँ, खजुआवै मा। राम रे बहिनी का पता, यस जोर ज्यादा होई गे बाटे और यही गर्मी से बहिनी यस खजुआत है, यस खजुआत है, रहाई से नाई होत, का बताई। अल्ले उठ जा दखिनाही बिस्तर पर से, आ चल के जाना बा नहाए धोए के चूल्हा बार, खा बनाओ हाली से। हाली से दुई कवर खाई के जाई बगिया मा आम रखाई। हैया काटे जौन बा हिला हिला खाई लिए तहे कुल आमवे। हम ना बनाउब खाना बड़की जीजी, जानू कि नाय? चाहे खाए के मिले चाहे नाय। हाँ, हुआ दखिनाही गरज लागी बा, दखिनाही चले बनाए बनाए दिए खाए। बहुत पटियाती करती है हमार घुघुट्टा है, बहुत पटियाती करती है, है मसम चोरी है। हाँ, हाँ, जवन कहे खोए तवन कहा बड़की जीजी, हम बनाउब ना खाना है। कुल मिलाई के बस बात ही खतम। भतार काटो नहीं के, तू हमरे सुख दुख में सहारा ना दियती है। रह दिया, कौनो बात ही ना, ना बनाबू तो ना बनावा। तू बनाई के ना देबू तो हम भूखे मरी जाब, खाई भी ना। चल थई फोन कइके अपने बहिनिया के बलाई लिया भाई। हमार बहिनिया आए, कम से कम दुई कवर बनाई के देता। हियाँ तोहरे भरोसे ना बैठी रह भतार काटा। हाँ, हाँ, जाते ना बलाई लिया अपने बहिनिया का, हाँ, जाते ना। हो दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै। हो दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै। मतलबी यार ना मिलै, मतलबी यार ना मिलै। कि रड़ुआ रहा जनम भई, हो रड़ुआ रहा जनम भई, मुला मतलबी नारी ना मिलै। रड़ुआ रहा जनम भई, मुला मतलबी नारी ना मिलै। हे दुश्मन मिलै सुबियारे, मगर मतलबी यार ना मिलै। हाँ? अरे अब का बताई भैया तोहरे सबसे, यह जान लिया भैया, मटकी से बियाह कइके बहुत पछतात हई हम। हाँ, बियाहे से पहिले भइया केतना बढ़िया जिंदगी रही हमार। अपन वही जलंधर मा रहत रहा भइया, तेरे नाम बंगला झारे घूमा करत रहा, चार पैसा कमात रहा, अपन शौक शान से रहत रहा, अपन जौन मन कहत रहा खात रहा, पियत रहा, बढ़िया कपड़ा लत्ता प्रेस कराए, बढ़िया पैंट बुशर्ट चढ़ाए भइया टहरत रहे। हाँ, और जौन बा भइया, सलमान खान से कम नाई लागत रहे। हाँ, सलमान खान हमरे आगे फेल रहे, फेल। यह जान ला भइया, सहरवा भर कइ कुल लड़की अब हमरे ऊपर फिदा रही। मुला जौन बा भइया, का बताई, एक जनी हमरे मौसी हई, बियाह हमार करवाए दिही मोटकी से, ई मोटकी मारिस हमार जिंदगी एकदम झंड कइ दिहिस। देखत हा भइया, देखत हा, ई मोटकी हमसे गोबर उठवावत है, कंडी पथवावत है भइया, कंडी, कपड़ा हमहीं से छटवावे। और का बताई भइया, जौन बा कुल टहलिया हमहीं से करवावत है मोटकी। एकदम हमका इहे जान ला भइया, गुलाम बनाए लिहे बा, गुलाम। बहुत परेशान है हम मोटकी से, हमार जिंदगी जान लिया नरक होइ गए बा मोटकी के जाती। अरे हे लखा हे, सुनत हा हो? हाँ, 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 का बा, बतावा। अरे तब से तू अबहीं इहे गोबर नाय भरी पाया, इतना देर से गोबर भरा आए है या? अरे भर लिहो, भर लिहो, भर लिहे हई, जात हई अब लइके पाथै। पाथै लइके जात है, 12 घंटा तुमका लागत है एक टहल करे में। अरे नाही, नाही, जल्दी करत हई, जल्दी। बतावा कौने काम की ताईं आए है? हाँ, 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 हम कहत रहे ना, दौरा जा, जौन बा गोबरा पाथ लिया, ओकरे बाद नहाए धोए के जा हमरे बहिनिया के ले आवा। तैयारी बाटे, तैयार होई के बैठी बा, बस लावे लावे के बाय। अरे फुरे मोटकी, सढ़ुआइन आवत हैं, सढ़ुआइन। हाँ, हाँ, कैसे आए हो? कैसे आए? बड़ा खुश हुआ था सढ़ुआइन के नाव पर। अरे नाही, तू ही तो कहत यहाँ जला आवा, आवत हैं। हाँ, तो बलावती है, तब आवती बाटे। दौरा जा लइके आवा, और काम से बलावती है, जाने? तनी घुंघटाहो है। हमार पटियाइती करत ही, पटियाइती। कहती है, रोजे रोजे खा बना बनाउब हम। अरे तो तुहू बना लिया करा, कही हो, कही हो। रोजे बनावत है, बहुत जरा कताई गए हुए। बहुत ढेर ना बोले, जाने कि नहीं? तुहू वही साइड लेता है। अरे तो अब रोजे जौन मनई के काम करे, त कताई जाबे करे। कौनो गलत थोड़ा कहत है। अब बहुत ज्यादा हमका ज्ञान ना दिया। जा हाली से लइके आवा हमरे बहिनी का। अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक बा, जात है, अब लेके आवत है। रील बनी मंदिर के गेट पई जीजा, वीडियो बना के डारब नेट पई जीजा, बुलेट पई जीजा, बुलेट पई जीजा, ले चली घुमाई दी बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा। अरे चुपाई मारे रहतू सढ़ुआइन, देखत यहाँ दुकानी पर चार ठो लौंडा बैठा यहाँ, यही बार का लखत हैं, काव कहिहैं? अरे जीजा भगतिया, काव कहिहैं का? इतनी सुंदर है हम, हमहीं का लखत है कुली जाने। अरे सढ़ुआइन, ये तो हम चाहित ना कि तुहका और केहू देखै, हैं? अरे, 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 अरे जीजा, कैसे बड़ी स्पीड में लइके भागा है जीजा? डेराए लागी का सढ़ुआइन? अरे नाही जीजा, डेराती नाही है हम। हमका तो मजा आवत है जीजा, जब गड़िया खूब जोर भागत है, बहुत मजा हमका आवत है। सढ़ुआइन, मजा आवत है, मुला खड़ी काहे का होती है? खड़ी ना हुआ, नहीं तो कहूँ गिरी उरी जाबू तब हड्डी पसली टूटी जाए तो और नरक होए। मोटकी हमका मारे डराई। अरे भगते जीजा तू दसाया। अच्छा एक ठी बात कही सढ़ुआइन। हाँ जीजा बोला। ए सढ़ुआइन हे, आज तो बड़ी नीक लागत यहाँ हो, एकदम जैसे ऐश्वर्या राय। अरे जीजा। हाँ, फुरे, फुरे हो सढ़ुआइन, बहुत सुंदर लागत यहाँ, जैसे एकदम विश्व सुंदरी। जाओ जीजा, तुम बहुत मजाक करत है। जा सढ़ुआइन, मजाक ना करत हई हो, फुरे कहत हई। राम कहत हई, ए सढ़ुआइन, अगर हमार बियाह ना भा होत ना, तो तोसे हम बियाह कर लीत। हाँ, आ जानी सढ़ुआइन, तुमका एकदम रानी बनाए के रखित, रानी। आई भगतिया जीजा। अरे फुरे कहत हई हो सढ़ुआइन, मजाक थोड़ा करत हई। वैसे तो एक बात अब तुमसे बताई सढ़ुआइन। हाँ जीजा, हाँ बतावा। अरे सढ़ुआइन, हमका तो शुरुए से बड़ी नीक लागत है जानी। मुला जौन बा कुछ कही तो ना है। हमें तो मोटकी से लाख गुना बढ़िया लागत हो। मोटकी तोहरे आगे जान लिया कुछ ना हुए। अरे जीजा, जब हम तोहका इतने पसंद रहन जीजा, त का करे हमरे दीदी से बियाहवा कइ लिहा, हमहीं से कइ लिहे होत्या। सढ़ुआइन, उहे त कमवा गड़बड़ाई गवा। जवन बा गवा रहे देखे त तुमका थोड़ा देखे, हम मोटकी के देखे हैं, तुमका त हम जानते ना रहे। तो तुमका देखे वही त मोटकी से थोड़ा हम बियाह करी। अरे हाँ जीजा हाँ, जौन बा जब आज हमरे दीदी के देखे, त हमारी अम्मा हमका जौन बा वही कमरा में बंद कइ देहे रही जाने जीजा, कहीं कि तू निकलियो ना बाहरे। यही कमरा में बैठी रहियो। अरे मोरी मैया, फुरे हो सढ़ुआइन। बका जीजा, वही कमरा में हम बैठी रहे, हमारी अम्मा आई है, कहे कि जौन बा तू निकली आउबो त तोहका पसंद कर रही है, त तोहरे बड़की दीदी के जौन बा बियाह तय ना होए। तू निकलियो ना, यही घर में बैठी रहो, त वही हम घर में बैठी रहे जाने जीजा। अरे मोरे मैया, ई तो बहुत बड़ा स्कैम होइ गवा हो सढ़ुआइन हमरे साथे। फुरे जीजा। हे सढ़ुआइन हे, जौन बा बढ़िया के पकड़ के बैठी रहियो, काहे से ई रोड सही ना है ना, देखा दिया है, त कहूँ गिर उरी पारा। अरे जीजा, चला हम बैठी है पकड़ के बढ़िया। गिरा बना, डेरा ना तू। ए जीजा जी, ए जीजा जी, या करे तो रहा ला जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। ए जीजा जी, ए राजा जी। मटकी, ए मटकी, अरे ला या मटकी ढेर कौनवा, सढ़ुआइन आइ गई। हाँ? अरे, हाय गे रे बहिनी। नमस्ते दीदी, नमस्ते। अरे, नमस्ते बहिनी, नमस्ते। आया मटकी ढेर कौनवा लाया। तू है एकदम मुला पागल है। जैसे जाने पात बा, पतोह लइके आए हैं, ढेरकावन ले आई। चल बहिनी, चल। घर में चल बहिनी, बड़ा जोर घाम बा। हाँ, हाँ, चला दीदी, चला।